तो हम ही कहते हैं, आप खेती पाती ना करो, लेकिन आपन जौन दिनचर्या वाला काम है, वहका तो कइ डारो, वहका कत्ती काहे आलस करत? फिर तू सेठ जी का समझाइबो, सेठ जी का तू समझाइबो, हैं? तू नाहीं जानता, यह नगर मा के होय? किशोरी मुनीम, सबसे बड़ा आदमी। अरे किशोरी मुनीम, तोहे पता है केसे बात करता हूँ? राजा के खानदान से बात करता हूँ, राजा हन राजा। राजा, राजा। आधा घंटा बैठे हम्मे होइगा कुर्सी लगाए, लेकिन अबहिन अंदर से कोई बाहर नाहीं निकला है। अतना तेज भूख लाग है, जौन तैयार हो का नाश्ता पानी अंदर से लइका आओ जल्दी। अरे हाँ, कोई सुनत हव आवाज सेठ जी के? अरे सेठ जी, रुको, लावत तो रहन। अरे मुंशी जी, हाँ? आज नाश्ता तू लइका आया, नौकर सब साले कहाँ मर गए? अरे रुको सेठ जी, बताइत है, हड़बड़ान रहा तो ऐसा है, सब नौकर जतना रहे उन्हें भेज दिहन है, गए काम करे। हाँ? एक जने खाली उन्हीं भंडारी है बेचारे, तो का करें अब बताओ, खाना बनावे कि नाश्ता तैयार करें, काट पीट के या सेब ओब लेके आए तो ले खाओ और नाश्ता तैयार होता, परेशान ना हो। अरे नौकर तू केसे पूछ के भेज दिया मुंशी जी? बिना नौकर के जानत हो हमार कौनो काम नहीं होते भाई, हम्मे खवाई के गिलास लइके पानी के पियाई, अपने बूते पीबे का? हम अतना बड़ा सेठ हन, अपने बूते थोड़ा ऐसा उठाए के पानी पीबे। अब जब नौकर पियाई तब भाई हम पानी पीबे और खाबे, नाश्ता करबे। जाओ नौकर ये लेके आओ। अरे सेठ जी, कुछ समय के अभाव है, नाय समझत हो। देखो समय तहार धीरे धीरे डाउन हो रहा है, कंपनी में वैसे घाटा लागत है, यही के पास दुइ चार नौकर कम कइ दीन है कि भाई आपन काम चला के, नहीं तो बड़ी दिक्कत आई जाई आपके लिए। अरे कौन बात करत हो मुंशी जी, पागल होइ गयो का? पैरा से डाभी थोड़ा होइ जाबे। बताओ, हाथी झुराइ जाए तो का कुकुर होइ जाए मुंशी जी? अरे ऊ बात नाय है सेठ जी, देखो धीरे धीरे खजाना भी खाली होइ रहा है। और एक काम और करो, अपनो कभो कारखाना पर टहल आवा करो, देख आवा करो काम धंधा कैसे चलत है। भला एक कामे कम होए हमरे लिए, हमहू परेशान रहित है, कहाँ हिसाब मिलाई। अब देखो या जितना हिसाब आवा है, या महन देखो ये महीना सब घाटे घाटा चलत है जितना है, अब कतना बताओ भरपाई करी हम। देखो ऐसा है मुंशी जी, घाटा और नफा ये सब तो लागे रहत है। आज घाटा बा, काल नफा होई। और मुंशी जी तुहे रखे हन हम काम धाम देखे के लिए, हिसाब पानी देखे के लिए, ना कि तू नौकर भगावे लागो, ये करे लागो, वो करे लागो। अपने काम से काम रखो, पैसा हमरे जेब से जात है कि तोहरे जेब से जात है, बताओ? जेब से तो वापस जात है, लेकिन तब तुहे का दिक्कत है? जाओ, नौकर हेर लेके आओ, तब हम नाश्ता करबे हम, ओसे पहले नाश्ता ना करबे। ठीक है, जाए थे, हेरे लाई थे, का बताई अब, नाई मानत हो, भोगिहो, हम तो घर के होई सोचन ना के कुछ सही होइ जाए। सब अलगे आपन आपन कानून लगाए हैं। अरे सेठ हम होई, हमसे पूछबे ना करिए, अपने नौकर का भगाई दे। अरे पैसा हमार लग रहा है तो लगाई दो, तुहे का दिक्कत है? समझान है वही बात बोले, देखो रिसियान का सेठ जी, बात का बुरा ना मानो, देखो उल्टी जवाब दो। अरे ठीक है। या ला आए सेठ जी। हाँ, हाँ। नमस्ते सेठ जी। नमस्ते, नमस्ते। ये बताओ कौन कौन काम आवत है? अरे सेठ जी, झाड़ू पोछा लगावे से बाथरूम सफावे तक सब कइ लीत है। झाड़ू पोछा? अरे मुंशी, तहार दिमाग खराब होइगा का? हाँ? मने हमरे लिए नौकर लइके आवे जे झाड़ू पोछा बाथरूम सफावत है। अरे तुहे तब वीआईपी नौकर लावे के चाही, तब ई कौन नौकर लाए है? अरे भैया बताओ, हुआँ तो बहुत तारीफ हाँ के रहे, अब हियाँ का नहीं बोल पावत हो? अरे सेठ जी, हमेशा नाई सफाई थे बाथरूम, थोड़ा टाइम टाइम से सफाई थे। एक काम करो मुंशी जी, हाँ? इन्हें पूरा काम समझाए दो, लेकिन सुनो, ये बाथरूम वाथरूम ना सफावे जे हैं, इनसे बताई दो हमार कौन कौन सेवा करे के, जैसे हमार जूता निकालब होइगा, जूता पहिनाइब होइगा, चश्मा उठाओ हमार, चश्मा पहिनाओ, टोपी लगाओ, कपड़ा पहिनाओ, आराम से हमें चद्दर ओढ़ाओ, जब हम सो जाई गोड़ हाथ दबाओ, ये सब काम है। बाथरूम सफावे काम नहीं है। बताओ मुंशी जी। ठीक है भैया, बाथरूम ना सफाओ, जोन बताइए सेठ जी, वही करो। जवन आप कहबो वही मेर के करब। ठीक है, तब चलो आओ अंदर, आओ। अंदर चलो, अंदर चलो, अंदर चलो। कपड़ा पड़ा सेठ जी का सही करो, आओ। चलो भाई, नौकर तो आइगा। वह देखो, नाश्ता ही करे भुलाइ गए। ए नौकर, ए, अरे बाहर आओ, बाहर आओ। हाँ सेठ जी, का बलायो है ने? अरे बलायो है सेठ जी, सेठ जी तो अंदर लइके काहे चला गयो? कहे चाहे सेठ जी का नाश्ता करवावे। नाश्ता करवाओ। हाँ, लाओ, नाश्ता करवाओ। नाश्ता का समय होइगा। हाँ। अरे सेठ जी, थोड़े नहाए चला गए ना, हम कहा कि थोड़े साफ सुथरा होइ जाई। अरे यार, ठीक है, चलो नाश्ता कराओ, बतकाटी ना काटो, लाओ, मुंह में डाओ। हाँ, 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 हाँ। बहुत देर से भूख लगा रहा। अच्छा, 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 तब अगवा रखा रहा, खाई ले के चाहे। फिर वही बात करता हूँ, हैं? सेठ मने हाथ से अपने उठा के खाई है कि नौकर खिलाई तब खाई है? चलो। नाहीं, नाहीं, मालिक, लियो। खाओ, खाओ, नहीं तो अटक जाए कहूँ। चलो, बस ले जाओ। ले जाई? ले जाओ, ले जाओ, नाश्ता और कुछ बनवा ले, ले जाओ, पनिया पी लियो। मैं पानी ला लो। बस, बस, होइगा, होइगा। हाँ। चाय वाय बनवाए लाई थे। हाँ, ठीक, ठीक। जा लेके आओ, जाओ। का कही सेठ जी, अब कुछ नाई कहत बनत है। का बा? नौकर बहुत बढ़िया मिल गया है। हाँ, नौकर तो बहुत अच्छा लाए हेर के तू। सेठ जी, एक बात कही आपसे। हाँ, कहो। अतना आलस करब ठीक नाई है। हैं? का कहो, का कहो? अरे, हमार कहे क मतलब सेठ जी उ नाई है। हैं? हमार कहे क मतलब ई है, देखो अब एक नौकर और आज फिर बढ़ाई लिहो, वैसे खजाना में यहाँ देखो घाटा चलत है, और तार खजाना खाली हो जाई भाई, एक नौकर है तो कुछ ना कुछ तो तनख्वाह लेबे करी, कहूँ वैसे तो रही ना। अरे, एक बात सुन लो मुंशी जी। हाँ? एक बात बहुत ध्यान से सुन लो, अगर तहार बाप दादा हमरे बाप दादा के खानदानी नौकर ना होते, तब ई जान लो, तुहें मुंशी पद से अबले कब न हटाए देतन, कुत्ता की तरह तुका भगाए देतन। अरे सेठ जी, वह का मतलब ना है, बात का समझो। हम कहे थे न हम आपके घर के ना होई, लेकिन हमार घर आपके घर से हमेशा जुड़ा रहा, आपके भले तो चाहे थी। तो हम ही कहते हैं, आप खेती पाती ना करो, लेकिन आपन जौन दिनचर्या वाला काम है, वहका तो कइ डारो, वहका कत्ती काहे आलस करत। फिर तू सेठ जी का समझाइबो, सेठ जी का तू समझाइबो, हैं? अच्छा, एक काम करो ना, जल्दी से उठ के जाओ, तू फैक्ट्री भागो, जल्दी जाओ। काम देखत ना हो, सेठ जी का समझावत, मने नौकर अब सेठ जी का समझावे लगी। अरे दिमाग खराब होइ गए, कहो दिमाग सेठ जी का सनका, तो भगाए दे हैं, बिल्कुल पक्का है, जा यहाँ खोपड़ी सनका। चले थे आराम करे, ये हमें काम सिखावे आए हैं। हाँ। कि सेठ जी फैक्ट्री वैक्ट्री नहीं जाते हैं का? अरे साहब, का बताई, जान पड़ता उन्हें फैक्ट्री में बाघ लागत है। अब आप आई बैठा जाए, हम बात करी थे, गोहराई थे, मिली है सेठ जी। अरे सेठ जी, ओ सेठ जी। अरे का बात है मुंशी जी? अरे सेठ जी का गोहरावा जाए साहब, कोई तो फैक्ट्री से आए हैं देखे। अरे बहुत जरूरी काम है, गोहरावा जाए। आवत है भैया। अरे आई गए, आई गए। का हो मुंशी, नींद खराब कर दियो मारे पूरा। अच्छा, साहब। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, नमस्कार। नमस्कार सेठ जी। हाँ। आओ जाए। अरे साहब आए हैं कर्जवा के लिए, जो मिले ले लिए रहे हो। यहो पैर उठाए रखो ऊपर। ई तेरे की। सेठ जी खुद पैर नहीं उठाए के रख पावत हैं। अरे। ना, ना, ना साहब, खराब नाई है। आलस, अब का कही। अच्छा, अच्छा, अरे। रजवाड़ा खानदान से हैं भाई। हाँ, हाँ, बाप दादा हमार राजा रहे, सात पुश्त से राजा हैं सब। हाँ। नहीं, अरे। ठीक है। तो बताओ मुंशी जी, देखो। साहेब भाई तुम्हें कहाँ मिले, कैसा आना हुआ इनके? जात रहन, फैक्ट्री जात रहन तो हले आई के कहें कि चलो मिलवाओ। अच्छा, मेरे अच्छा। से मिलता ही ना है तो हम कहा था, वो जात कहाँ हो आप फैक्ट्री, तो भाई का करी? का साहेब, कौनो कुछ खास काम रहा का? ऐसा है सेठ जी कि जौन लोन आप लीन गा रहा फैक्ट्री के लिए, लोन आज तक आप दीन नहीं गा, तो अब ओका दे दीन जाए, आपसे रिक्वेस्ट है भाई, जौन है। अरे मुंशी, हाँ? हिसाब इनका नाय करे का हो? अरे तब कवन हिसाब करी, कुछ धरा है? जब जानत हो कि ऐसा ही सब निर्णय चल रहा है, कुछ धरा है का दे दी, कवन हिसाब इनका कह दी? अच्छा, अच्छा, तो अच्छा, अच्छा, रोको, रोको। ऐसा है साहब, आप थोड़ा दुइ चार दिन के मोहलत दीन जाए, मुंशी के हाथे आपके घरे भेजवाए देब, अब आपका आवे के जरूरत ना पड़ी। देखो, बार बार आवत हो तो हमरो थोड़ा इज्जत खराब होत है गाँव चौराहे पे यहाँ। देखो, ऐसा है सेठ जी हाँ? कि इज्जत हमें खराब करे के जरूरत नाहीं है आपके, लेकिन एक साल से आप हमें ऐसे घुमावत हो, जब भी आई थे तब भी आप कहत हो कि 10-15 दिन में दे देबे, तो वैसा है, हम बिना पैसा लिए तो जाब ना ए बार सेठ जी। देखो। अरे मुंशी, हाँ? यहाँ आओ। अब का होई हो? अरे अब होई का? सेठ जी, आप नाहीं समझत हो। हाँ? जौने मिल कत्ती आप कर्जा लिहो रहा कि वो मिल चले, अब वो मिलो बेच दे तो कर्जा ना पटी, इतना कर्जा होई गवा है। अरे तब अब का कीन जाए मुंशी जी, दाल मिल अलग बिकाएगा, चावल मिल अलग बिकाएगा, अब कौनो जुगाड़ लगौते हो। अब देखो मिल पर तो दांत धरेउ ना। हाँ? अब अगर कहूँ जुगाड़ करो, अगर आप काम धंधा करा चाहो कि हम रोजे आयब जाइब, मिल आपन देखब बढ़िया से, तो कहो 10-15 दिन के मोहलत मांगी और हो सकत है कुछ भगवान रास्ता दिखाई दे। तहार दिमाग खराब है मुंशी जी, मने तहार दिमाग खराब है। राजा महाराजा होई के हम जाबे काम करे कि काम देखे जाबे, हैं? हम घरे रहबे कि काम देखे जाबे, बताओ। अरे तब अब का करियो सेठ जी कि तब जाई। जाए दो। हाँ? ऐसा है साहब, एक काम करो, ना तहार वाली ना हमार वाली, आप कागज लाओ, रेडी करो और लाओ, हम मिल आपका लिखित है। अरे। ना आप हमार कर्जा रहबो, ना हम आपके कर्जा रहबे। अरे रुको सेठ जी। हाँ? मने दई देबो तब खाबो का, मर जाबो भूखा? हाँ? खाबे का? बाप दादा हमार अतना दइ गए हैं, अबहिन कम से कम 2000 बीघा खेत परा है, 500 एकड़ मा जमीन फैली हुई है यार, चूतिया समझे हो का बिल्कुल? हैं? बात काटत, लाओ पेपर तैयार करवाओ साहब। हम पेपर पहले से तैयार कराए हन सेठ जी, हमें पता रहा कि आप पैसा तो दे ना पैबो, पहले हम अब देखो भाई, पैसा नाहीं है तो का हुआ, कोई दिक्कत ना भाई, बहुत जायदाद हमरे पास है, ना करबे तब्बो हमार 10-20 पुश्त खाए अबहिन। या लीन जाए। लाओ। साइन कीन जाए तो इधर पीछे की तरफ कीन जाए। लो। बस। बस भाई, हमारा आपका मामला होइगा पक्का, बिल्कुल। अब ना आप हमार कर्जा, ना हम आपके कर्जा। का मुंशी जी, गलत करेन का? बधाई हो सेठ जी, बधाई हो। लेकिन अब का करें? हाँ, हाँ। कुछ कहत नाहीं बनत है, बहुत बुरे गड्ढे में गिरबो कहियो, बात मान लियो। फिर तो जबान लड़ावत हो, फिर अगर तोसे कहे तो, अगर तो पुरान नौकर का लड़का ना होतो तो तोरे गाँड़ी पे लात मार के खेद देते न, बोले कम ना है। सेठ जी, ठीक है, चलिए। अरे मालिक, हैं? फिर कोई पानी भरी नहाए खाए? हाँ, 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 गरम पानी। फिर लेक होई तो बतावा जाई। ठीक है? ठीक, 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 बिल्कुल। अब का करी बताओ, लेबरों को बताई दी, कह दी जाए वे, जब इन्हें बेच दी हो। अरे, अबहिन काहे दिक्कत लेत हो? अरे अबहिन तमाम खेत पड़ा है, बगिया पड़ा है, काहे दिक्कत लेत हो, हैं? अरे सेठ जी, एक बात फिर कही। हाँ? अतना आलस करब ठीक नाई है। अब बताओ, अबहीं तक दाल मिल चली गए, चावल मिल चली गए, ओकरे बाद देखो हो, देखो कपड़ा वाला मिल चली गए, बहुत दिक्कत होई सेठ जी, अबहीं सुधर जाओ। देखो, बार बार तुहें मुंशी जी रोकित है कि तुहें अपने तनख्वाह से मतलब है और बाकी दुनियादारी से कौनो मतलब नहीं है। काम करे के है तुहें तो करो और ना तुहूँ निकल जाओ, जाओ, अरे जाओ, निकलो। अब हम कहाँ जाबे तुहें छोड़ी के, का कही अब? जाई था, हाँ। हुआँ बगिया। तो अबेरे संझा मूड खराब करे रहत है, इन्हें कही तो हिसाब देखो, अब वैसे इतना पड़ा है, कौन दिक्कत है, खाओ पियो बेच बेच के, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, बड़ा तेज भूख लाग है, नौकर पता नहीं सब साले कहाँ मर गए रे, कहाँ मर गए रे? जाने थे, जाने थे, बक, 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 बक करिया, अरे मुंशी जी। बलाई लाइन, अब का बताई? अरे अंदरवा का करत रहो? 1 घंटे बैठा, कुछ नाश्ता वास्ता तैयार करे हो तो लइके आओ खाई। अरे मालिक, रसोई में कुछ हइये ना है, का आपका खवाई? हाँ? रसोई में कुछ हइये ना, तब अंदरवा का चुरावत रहे हो अबहिन तक? आलू बैगन के तरकारी हो, चावल बनाए के रख दियन, उहे खाए के आप। हाँ? आलू बैगन तरकारी और चावल? मुंशी जी, हम का सुनित है, मने राजा महाराजा होए के आलू बैगन के तरकारी और चावल खाबे हम? अरे तब मने कहाँ से रहि जाए सेठ जी, ई बतावो, मने कौनो काम धंधा करत हो ना, अपना करते ही नहीं हो, रजवाड़ा घर बैठा रहत हो, 10 ठो नौकर रखे हो, तनख्वाह जात है, खाए से ज्यादा तनख्वाह है में यहाँ घुसरा जात है। मने बाप ई बतावो, 1 साल के अंदर 2000 बीघा खेत बेच डारेउ, तब मने अब बताओ कहूँ रखा है, जब रुपया सब खतम होन जात है, अब खाली वही बगिया बचा है, वहू बेच दो तो कुछ पैसा आइ जाए तो खाओ पियो आराम से। अरे और तब का करी? पहिले बतावे चाही, तोरे मुँह में जबान नहीं रहा कि हमसे जबान लड़ावत हो, हैं? तोहे तनख्वाह से मतलब है क्या और कौनो चीज मतलब ना, भगाई तोका। अरे हमें का करे भगाई हो, हम अपने भाग जाबे कुछ दिन बाद, अब का करी? सुनो, सुनो, ऐसे सुनो। हाँ। जाओ, कोई फटाफट कोई गाहक हेरो और लाओ बगिया निकालित है। अरे मालिक, हाँ? छोटा मुँह बड़ी बात, हम कारा बगिया हम एक दे देते हो। हाँ? बगिया? मने एक नौकर एक मालिक के बगिया खरीदी, अतना पैसा तोरे कहाँ से बने? अरे मालिक, घर भर हमरे मेहनत मजदूरी कइ के उतना पैसा रखे हन कि आपके बगिया खरीद लिया। अरे मुंशी, हाँ? ये का कहत है? अरे वो सही कहत है सेठ जी। ये बताओ, वके मेहरारू कमाए, वके लड़कियाँ कमाए, दुइ दुइ ठौरिया है, वो अपना कमात है, तो भाई बचबे करी, जाके गोड़ हाथ ऐसे बैठा रही, लूल लंगड़ गत, या कुछ कमाई पाई? अब बताओ, भगवान तुम्हें दुइ हाथ दुइ गोड़ बढ़िया तम तो देह शरीर सुखी दीन, तब तो कुछ करे नहीं चाहत हो, बेचारा मेहनत करते पैसा वही के रही। अरे मुंशी, हाँ? एक मालिक एक नौकर के हाथे अपन जायदाद बेच दे, का ई ठीक पड़ी? अब जा समझो भाई, उचित पड़े तो दूसरे के देखे तो वही दे दे, बेचारा इतना सेवा करी थी। नहीं, नहीं, ये तो बात सही कहा तो। ऐसा है, लाओ, तुम्हें लिखित है और का? ठीक है मालिक, हम जाई थे, पैसा कौड़ी लेके आई थे, वो आप दे दियो। हाँ, ठीक, ठीक। का मुंशी? हाँ? पैसा देखो के बराबर गिन के लेव ऐसे और का बगिया देव बताए, फुर्सत करो। ठीक है, ठीक है, जब वही पे लागो तो ले भी जाइए तो और का। अंदर चलिए। हाँ, चलो और का। हे भगवान, हद होइगा। अब बताओ, ई हाल देखो, ये रजवाड़ा खानदान के हुए, स्टेट हुए बाप, इनके सुई से गोड़े के जमीन ना बचे, ई हाल होइ जाए। वाह रे आलस, वाह रे आलस, यही मेरा आलस करेउ बाप। अब का बताई, कुछ समझे में नहीं आवत है, हमरे तो दिमाग ही आउट होइगा बाप। हाँ, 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 ये मुंशी कहाँ रह गया? अरे मुंशी जी, ओ मुंशी जी, अरे लाओ कुछ भोजन पानी करी, भूख बहुत तेज लाग है, बर्दाश्त नाहीं होत है बिल्कुल अब अरे, हमरे। का सेठ जी? अरे हम ये कहन कि लाओ कुछ भोजन पानी करी, भूख अब बर्दाश्त नाहीं होत है। अच्छा, अच्छा, भोजन पानी चाहे? हाँ, हाँ। अब देखो ये कुटिया में कुछ है नाहीं। हाँ? बहुत हेरा खोजा तो यही कटोरा मिला है। कटोरा? अब ई कटोरा लेव, भीख मांगो, तब भोजन पानी के नाव लिहो। अरे मुंशी, होश हवास मा तो तू हो, मने तू मालिक से कटोरा देत हो, मालिक का कि भीख मांगो? हैं? राजा महाराजा का तू कटोरा देत हो? एका पकड़ो पहले तब बताई। हाँ? ऐसा है सेठ जी, हाँ? कैसे बात करत हो? औकात मा बात करो। औकात? तू नाहीं जानता, यह नगर मा के होय? किशोरी मुनीम, सबसे बड़ा आदमी। अरे किशोरी मुनीम, तोहे पता है केसे बात करत हो? राजा के खानदान से बात करत हो, राजा हन राजा। राजा, राजा? अरे अब तू कौन राजा? अरे हाँ? कहाँ के राजा यार? कहाँ तू कौने हवा मा जियत हो? हाँ? ये बताओ तोरे पास है का? तोहार तीन फैक्ट्री बिकाइ गए, खेत बिकाइ गए, घर बिकाइ गए, तोहरे रहे के जगह नाहीं रहा। ये कहा तोरे बाप दादा का एहसान है तो अपने जमीन मा तोहई कुटिया बनावे के दइ दिहन, और तू अपने आप का बड़ा आदमी बनता, रजवाड़ा कहत हो। अरे? अब ऐसा है, भीख मांगे के औकात पाए गए हो, भीख मांग के जियो खाओ, कोनो मेर गुजारा करो। और उल्टा जबान कोई बोलियो तो 20 कनपटा मारी, 2 रुपया दिए ही ना, समझो? और हम जाइत है, आज से हमार तोहार मुलाकात ना होए के चाहिए तो बहुत बुरा होई। अरे दादा, का कहत हो? अरे मुंशी जी, बात तो सुनो। ए मुंशी जी, अरे भैया, नर नौकर छोड़ के चला गया, तू तो छोड़ के न जाओ। अरे हो, देखो ले हाल, ए हम का कइ डारेन बाप, सब बिलाइ गवा। आज हमार ई समय आइगा कि जौन मुंशी हमार गुलामी करत रहा, उ हमसे तनियाए के चला गा, बदजबानी हमसे करिस, कटोरा हमरे हाथे में दइ दिस बाप। ई देखो, लेकिन मुंशिया हम्मे बार बार समझावत रहा, रोज समझावत रहा कि आलस अतना न करो, अतना आलस कइहो तुहका लई डूबी। तो वही भवा, घर बिकान, खेत बिकान, फैक्ट्री बिकान। अगर आलस न करतेन, तो आज दिन हम्मे ई न देखे के परत। अब हमरे हाथे में और रहिन का गा है? मुंशिया सही कहिस कि तोहरे हाथे में कटोरा है और तुहें अब भीख मांगे के परी, तो जौन गलती करे हो, उ तुहें भुगते के परी। अब चलित है भीख है, ऊख मांगब, का करबे। अरे दादा रे दादा, ई हाल देखो। आदमी सही कहिन ही, आलस और अय्यासी, ई है जीवन के फांसी। आलस ना करे के चाही, नहीं मर जाबो, बिल्कुल समझो, उछिन होइ जाबो। जौन हाल हमार भा है, वही हाल सबके होई। हे भगवान, अब कौनो रास्ता देखाओ, अब तो रोडी पाइन गन।